ठीक बा जीजा। ठीक बा। इज्जत से कहा त यहाँ कहती है कि बैठ जा। हाथ गोड़ तोड़वाए के होए त बताया। का दीदी, जीजे? ओइसे कहि देई कि रहा दी दुलहिन। कहा। तोहार बहिनिया बहुत मस्त लागत है। का बाबू? ढेर रंगबाजी न चले बेटवा, इहो जान ले। नाहीं त का करबा? चाँप के मुँगाइ देब सारे एक्के दिना में, का जान ले है। खटिया के नीचे बैठल चोरावा, खटिया के नीचे बैठल चोर। हर एक बार गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। हबल ना पकड़े वाली हाथन में मोबाइल रे दैया। हर एक बार गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। बेलना पकड़े वाली हाथन में मोबाइल रे दैया। सुरती बन जइबे, खाए पी लेहे बाटी यार। बुलाए पतोहिया, देखी का करत। पतोहिया, ए पतोहिया, पता नहीं का घरा में आज दिन भर यहीं रहत हिन, कौनो सुनती नाहीं। का है बाबू? का है दुलहिन? बैठा जना तू, हमेशा तोहार ट्रेन छूटा रहत, ऐसे बोलत हू। का बा दुलहिन, उठा कि नाहीं सरवा? नाही, अबे सोवत हन। अब देखा, 10-11 बजे तक कौनो सोवे के समय है? का करबा, कभौ उठा है कि उठबई करिहीं। तुहिन देखा दुलहिन, घरे के सार एक्कौ काम करत नाहीं। जवन कुल होत है, हमहिन अकेले करीत है। तोहार बेटवा हन, तू समझावा। अरे दुलहिन, ना, यह बेटवा हन, तुहै मूड़े चढ़ा रही हमेशा। चढ़ाई के रखे है, तबे चढ़ा है, 10-12 बजे ले सोवत है। दुलहिन, एक बात जानत हो? जब तुहैं पहिल दाईं देखे नाहीं ग रहे, त मान लू उहौ ग रहा सथवा। बात तो सही है। हमहू ग रहे। अब हम त भाई लड़की जम गई, त ई सरवा कहत है, हमका लड़की नाहीं पसंद बा। उहै जान ले, वहाँ त कैसो लियाई के आए घरे न है, जानत हू का भे? तब इनका यहीं फिर घरे में बंद करे रतिया में, मारे चार पाँच लाठी एक्कै जगह। सरवा अपने आप मान लेस, हाँ, हम करब शादी। बढ़िया कहा बाबू, और मारे चाहत रहा। अब जानत हू दुलहिन कथा बिन नाहीं मानत रहा। हाँ। सरवा अपने मन से शादी करत रहा ना। अच्छा। ओका का कहत हैं? Love marriage. हाँ, उहै सरवा लव मैरिज बिन ने, ओकरे भूत सवार भा रहा। हाँ। सरवा कतौ लड़की देखा जाए ने, मना कइ दे। हम सब कहे, किसा बिन सार नाई करता। फिर सरवा एक दिन बतलात रहा तकिया के, मतलब, उहै मोबाइल रखे रहा नीचे। हाँ, हाँ। बतलात रहा सार। और जान ले दुलहिन धीरे धीरे गए, हाँ। जब सुन लेहे ने, ओकरे भियाने फिर तोहरे खिए पहुँचे हम सभे। हाँ। तबहु सार नहीं कारे, जब परी मार ने, हाँ। तो देखा सार अपने आप शादी कइ लेहे। और मारे चाहत रहा। अब जानत हो दुलहिन, जवन तोहार ऊ का बोलथिन, सरवा ध्यान उतर जात हो, ऊ तोहार बहिनिये ना आई बा? हाँ, हाँ। गोसाबू त ना दुलहिन? नाही, बोला, काहे गोसाबे? हाँ, तू गोसाबो करबू ना? नाही ना गोसाब। जगह जमीन दूसरे के दे देब। अरे बाबू, काहे दूसरे के दे देबा? ओइसे कहि देई कि रहा दी दुलहिन। कहा। तोहार बहिनिया बहुत मस्त लागत है। का बाबू, का बोला? अरे दुलहिन, मजाक करत ही, तू त भड़क जात हो हमरे ऊपर। अब बिटिये पतोह मजाक करे के रहि गए हैं। अब कहाँ जाई मजाक करे, तुहूँ भाई बात बोलत हो। अबे साले। तोहरे लगे रहबई बेकार बा। जा तू न जा। पतोहिया तो यार आए हमरे ऊपर भड़क के चली गई। बताऊ न बोलाई, समझाई के जान सार समझिन जाए। कहाँ गए बे अरविंदवा? यहाँ आउत है। का बाबू? तू सारे आँख मीजत यहाँ पहुँच आया। मुँह ना धोई का आए होता बेटवा? तो यार बाबू, उठाइ देत, सोवत रही तो अच्छा नाहीं लागत तोहार सहूर। अबे साले। अरे सरऊ, कई बजत? टाइम देख के उठ जा करा। का करब उठ के? आलू निकोला सारे, और का करबा? यार बाबू, उहै मतलब उठते ही मान अंडू बंड बोले लागत है। अरे सारे, तोका घरे में 72 काम बा, देखात ना एक्कऊ। हम तोका बाबू कही काम वाम ना करब ने। का करबा बेटवा? कुछ ना, घूमब और का करब? शाबाश। ये लफंगाई करबा? हाँ, यही करब। ये करबा ना? और का? तो अपने हमरे घरे से ना आपन सामान लेके निकल जा, जा हुईं परदेस में लफंगाई करा। कतौ न जाब बाबू, जौन उखाड़े के होई उखाड़ ले, जाना कि नाहीं? ढेर रंगबाजी ना चले बेटवा, इहो जान ले। नाहीं तो का करबा? चाप के मुँगाइ देब सारे एक्कै दिना में, का जान ले है। का हमका तू पागल समझत का? सोवत रहबे का दिन दबा देब गटई नुपुर जियाबे। सही में सारे तेरे पास वैसो दिमाग ना आई ने। हाँ, हम पागल है, हमसे जिन बोला करो। मारे सकत सारे तोरे ऊपर विश्वास ना आई ने। और का? और सारे खेतवा के जात है कौड़ी ना। तू का करबे? अरे सारे, गजब आदमी है तै। बुढ़ाई ना सरऊ हम चाहे 2 किलोमीटर खेत देखी। और का? का करबा यहाँ घर रह के? तू यार बाबू, न पोरा था, हटा, तोरे लगे न बैठे भाई। भाग सारे यहाँ से। का बिट्टी, कब जाबे? का दीदी, अबे 2 दिन भवाई करा, तबले कहत हू कब जाबू? त का यहाँ रहइ आई हो? अरे दीदी, अब आई है, अब रहब जीजा के संग घूम घूम लेब, तब जाबे। तू यहाँ काहे बैठ गए? यही जगह बा बैठे के? चला यहाँ कइती जल्दी। अरे तो मतलब बैठ गए तो का भवा? नाही, यहाँ कइती चला। अरे ऐसे भड़की जात हो जना हम केहू दूसरे लगे बैठ गए, सड़ुआइन तइन ने। नाही, यहाँ कइती आवा बैठे, चला। नाही, हम ना बैठब, हम सड़ुआइन लगे बैठब। और सड़ुआइन? ठीक बा जीजा। ठीक बा। इज्जत से कहा थे यहाँ कइती आके बैठ जा। हाथ गोड़ तोड़वाए के होई त बताया। का दीदी, जीजे थयन बैठा हन त का भवा? का लइके भाग जाब का हम? ऐसन बोलत हऊ। देख ला तोहरे दीदी के समझावइ, ऐसे भड़की जात हैं जना हम कौनो दूसरे मेहरारू साथे बैठ गया है। वैसे रहा तो उसी ना बोला। सड़ुआइन, खाना वाना खाओ? हाँ जीजा, खाए है। अच्छा, हम का मतलब सोवत रहे ना, हमार तो आदत है 12 बजे तक सोवे के। हमके पूछ ली खाओ कि नाहीं। वैसे कहत ही बाबू लगे गवा रहे, बाबू कहन खेते ओते जात है, हमके नाही, तो कहन जा खेत देख आओ, तब जाई खेतवा देखे आई। सड़ुआइन, आओ चली हमसे खेते कइती घूमी आई। चला जीजा चली। हमार बहिन न जाए, तुम्हें जाए के होई जा, हमार बहिन न जाए। का सड़ुआइन, तू ना जाबू? चलब जीजा हम। देख ला, अब सड़ुआइन जात है, हम जाते लियाई के। तुमका नाई जाए के है, इनका चाहे जहाँ जाए के होई, चाहे खेते के जाए, चाहे जहाँ जाए। जाब दीदी हम घूमे। देखो, जाई लियाई तब। नाई जाए के बा तुमका, तुमका जहाँ जाए के होई जा, खेते के जा, चाहे जहाँ जा। अरे, तो हमार कौन गर्ज परी है? सड़ुआइन के देखे तो रच मनो भवा जाई खेत देखे आए, वैसे हमार का पड़ा रहन खेत देखे, जाई ही अपन बाबू देखे। देखी बहिन का लियाए ले हैं, ऐसा कहिन कि ले, हम जात ही, अब जाबो न करब, तू अपन ही पकड़ के बैठी रह अपने बहिन के। का दीदी, जीजे के संगे हमें घूमे ना जाए दू? अब हाँ तोहका घरे पहुँचाई देत ही, बड़ा मन बा घूमे के, जाओ वहीं घूमू। हाँ, तब पहुँचाई दे, जब नाई घूमे जाए दू। हमें चाहे जीजे से कह दे, चाहे भैया के बोलाई के। हाँ, जा वहीं खूब घूमू। आई रहे घूमे बिद, घूमे ना जाए दीहिन। बड़ा मन बा तोहार घूमे के, बड़ी घूमे वाली भई हूँ। घरो ना आए घूमे, अम्मी हरिन देतिन। इहाँ आए रहे, सोचे दीदी घरे जाबे, जीजा हरन हन लिया के जहीं घूमे, जाऊ ना आए दीहिन। जीजा उठ के चला गए यहाँ से।